का करता है? हेलो। हाँ जानू, कहाँ? हाँ, आज किस डे है? चली आवा। अब वो ना, चली आवा जानू। हाँ, ये कांटे वाली बगिया में आवा। आवत क्या? हाँ, जल्दी आवा, तोका लखत है। आवा। पता नाहीं कहाँ बलाए हैं, रुका फोन लगाई तो। हेलो, कहाँ बाटे हो? हाँ, वो कांटे वाली बगिया में। राजा क तारी, चला आवत ही, देखी रह के होए ना। का जनी कहाँ बलाए हैं, ई मार हागे यहाँ गोड़वा रखे के जगह नाय बा। हाँ, हाँ, आवा, आवा, आवा। सीधे तोका देखत है, इसे सामने चली आ। आवा, आवा। आवा, आवा, आवा। बैठा, बैठा, बैठा। अरे देखो। मुरई उरई खाए के आया है का? अबहीं मारब ना, गैस सूंघत है का? ए, गंधात तो है। आज किस डे है कुछ? हाँ। वैसे कपड़ा उपड़ा उतार दी तो। तनी हमार मोबाइल पकड़ तू। मोबाइलिया कौन है? मोबाइल के? मिर्चा कंपनी। आज हम तो ई सब्जी मंडी में मिली कंपनिया? सब्जी मंडी में ना मिली पगली। आ, चुप हो जाती है। ए राजा हो, अरे साला, ई के चपका है यार? आवा देखी तो। का करता है होई? ए भौजी, तू जा घरे। अबहीं जइहें घरे, जात ही हमरो बतावे, नहीं तो हमार सेटिंग करावा। नहीं यार, घास चारे आ रही नहीं। कहाँ घसिया बा देखा? यह बताओ, यह। घास चारत यहाँ झूठिन, यहाँ ओट से ओट लड़त है, कहत यहाँ घास चारत है। हमार बोरियो न कचरा। ई बोरिया या है, ई बोरिया या, ई कपड़ा उतारे है, गर्मी न लागे। हम एमे घास ले जाए। करावा सेटिंग, ना है तो हम जाते वहीं बताए क्या भाई। अरे, गाँव वाले के बलाई। भौजी, घसियो खाड़ लूं? ए, गाँव वाले! नहीं तो सेटिंग होई कि नहीं हमारे? बहुत बड़ी बेइज्जती हो जाए यार। बेइज्जती हो जाए तो हम का करी? तो तू मजा लेता है तो हम न ले। तुम लेबा का? हाँ। नदी गाड़ू, आज के बाद हमसे बोला जिन, तू हमका पकड़वाए है। अरे देख जा हमहू का। तोरे चक्कर में हम भड़ुआ होइ गए। इतना दिन पाए रहे इतना अच्छा से। जाए देबे, सैड ना हो। हमरे लगे एक ही बाबा हैं। हमरो लगे ना आया है, तोहरो लगे ना आया है। चली बाबा के लगे, वो माल एक ही फंसवाए देंगे। कौन बाबा हैं बे? बाबा हैं लबलबहा बाबा। लबलबहा बाबा? हाँ बे, तै का समझता है? चल। हम पाँच ठो मगर करवाओ। पाँच ठी? सारे एक ही झेली नहीं पावता, पाँच ठी करबे। नहीं सारे, पाँच ठी रे, मजा है। चली? चला। पैसे ही चले तिनका। पैसा ना लेते बे, बस दुइ दाईं से लब लब लहा, लब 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 कइ दिहे, होइ ये, फंस गए। चल, चल, चल। चल। ओम लब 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 नमः, ओम लब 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 लब। बाबा! क्या हुआ बच्चा, क्या हुआ? बाबा। बोल बच्चा। एक ही बात बा। बच्चा, एक ना सौ बात बोल, हर परेशानी की समस्या बा, लबलबा बाबा जो ठहरे, बोल। बाबा, बकरी चरावे जाई थी ना, हाँ। एक ही लड़की ना, रुमाल के ऐसे झुलावत रहा था। तोका देख के बेना हाकत रुमाल का? हाँ। एका मतलब साफ है, तोका देखते मानो का खून जर जात है। सही कहा था बाबा, तू हमसे प्यार कर, इसलिए जरा था होगा। सही कहा था, एकर का समस्या है? बाबा, इनका कोनो बात ना बाटे, तो जाई। रुक जा, ए बे, जा तो कौन बोला है यहाँ? जा, निपुर संगा बाबा बोला है यहाँ, उनका सेवा में जा। उनके लगे महाराज। हाँ, जा। हाँ, तो इसकी कोई समस्या नहीं है बच्चा? नो। चलो ठीक है, जाओ, फिर। जा, ठीक है। दक्षिणा देहे जाया अकाउंट में, जा। हाँ, ठीक है। अरे बाबा। का भा बच्चा? बाबा। का भा बच्चा? बाबा। चुप हो बच्चा। अब हम बताओ तो ही न बताए पाए। हाँ, बताओ। ये बाबा जब घर से बहरवा निकलत है ना, हाँ। तो बगलिए एक लड़की है। हाँ। वो इनका देख के ऐसे हंसे, हंसे के बाद मुँह बंद कइले। एकर मतलब का भा बाबा? मतलब ई है, हाँ। नहाते नहीं। अरे बाबा, सही पकड़े तू। 6 महीना कपड़ा होइ गया है, नवा खरीदे रहना, अबे तक उतारेस नाहीं। 12 साल है ना बाबा, हम घंटा घंटा नहात रहे। बदतमीजी नहीं बच्चा, 6 महीने हो गया तुमको नहाए। तो बाबा, समाधान कैसे होए? समाधान बहुत है। हाँ। बोला तोका का चाही समाधान में, कैसन समाधान? इनका पाँच ही मेहरारू चाही। सरकारी नौकरी चाही तोका फिर? तो कैसे मिले बाबा, ये तो पचवा फेल है। तो फिर तहार किस्मत भाई गदहा के लिखी है। भैया, इनका किस्मत है ना लिखी है। हाँ। भगवान से पूछे, कहन किस्मत है तार ना लिखी तहार है। से कुछ ना हो सका, जा तू सबे, हमारे 10-12 ठी मेहरारू आवत यहाँ, हमारे अब आराम का समय आ गया है, जा। का बाबा, तहार सदिये ना भय आए हो? अरे बच्चा, सब चचेरी मेहरारू अहेन। अरे, सीधा साधा समझा। ये छिनरा है बाबा यार, बड़ा छिनरा है, भागा सारे के। मार दे सारे।